घर आए के समझौता करवाए दिए। अरे नहीं, मेहरारू ना अकेली है यार, तू समझते हैं। अरे मेहरारू अकेली है, तो ओका खवाए ना पिनाए ना। अरे मुखिया जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्कार मुखिया। नमस्ते। मुखिया, अब हमका इंसाफ दिवाए देव, बहुत हम परेशान होइ गया है। का भा, का बतिया है? ए, हमरे भैकरा बहुत एकदम परेशान कइ दे। अब हमका बहुत शांति चाहिए, जान ले। कैसे इनका शांति दे दी? शांति हमरे मेहरारू ना माने, इनका कैसे दे दी? कहो, शांति चाहिए तो शांति, मतलब शांति का लेकर शांति के? अरे, परेशान कइ दे हैं हमका। काहे? दिन रात किच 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 करे रहत ही घरे में। काहे किच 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 करे हो? का किच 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 करे ही? हाँ। शांति जब हमरे मेहरारू के नाम है तो कहा थे हमका शांति चाहिए घरे में, तो कैसे देब बताओ? तो शांति के मतलब ये वह शांति थोड़ी होत है। तो कौन शांति होत है? अरे शांति के मतलब आई, मतलब आपन शांति से निपटारा कर लिया, वो होत है। तो फिर हमें काहे शांति के नाम लेते हैं? शांति के नाम दे शांति के मतलब वो है बताए। अच्छा, मतलब वो कौन शांति कहत है? ओका मतलब तोहार समझौता होइए, ओका का दिन शांति। तो ये पहले बता दे होता यार, का यहाँ भीड़ भाड़ इकट्ठा करे है, बेइज्जती अब भीड़ भाड़ का, कह दा समझाए तो का, कि नपवा जोखवाए लिया। का नपवा जोखवाए लिया? तो किच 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 लड़ाई झगड़ा के उतारू हो जाते, तो हमका शांति न चाहिए इनसे। तो शांति तो उहे तो कहा जाए, शांति वही के मतलब होत है। हमका का पता उ वाला शांति कहत है, हम जानी हमरे मेहरारू के नाम शांति है, उनका कहत है। तो एकर मतलब वो शांति के चाहत है, तो मेहरारू कब जिया बताओ? अब वो हम जाने तब ये बिना आए पंचायत में कर। चुप रहता है यार। पंचो, तू सब काहे नहीं समझावत है इनका? का समझाई इनका? आ देखत तो हा, वो शांति मांगत हा तो कहत हा, शांति तो हमरे मेहरारू के ना हुआ। मेहरारू बतिया करा देना। आए? उनके मेहरारू बतिया करा दे, खुश रहेंगे। चुप रहा, फालतू नहीं बोला। इनके मेहरारू से बात करबे? का यार बेइज्जती करवावत है यार? वैसे कमोया है तो आए, जब ये घर में आराम से सुलह कर लिया तो का हियाँ पंचायत भवन में आउब जरूरी रहा हमका? पहले बता दे होते ना यार कि पहले कह दाए बताए कि शांति से काम कर लिया, शांति चाहिए हमका घरे में। तो शांति चाहे तो ये पहले बता, हम जानी का शांति कहा था हमरे मेहरारू तब तो वहाँ लाठी लेके दौड़त रहा, मार देबे हमका, खाई लेबे। वो फालतू वाला बात जिन करा करे यार। मुखिया जी, अब तू ही निपटारा करावा। एमे निपटारा ये है कि शांति के मतलब ये हटे कि दू जने अपन बैठ के समझौता कर ले। अच्छा, कहो समझौता करबे? का लड़ाई करवइया है का? नहीं। अब मारपीट करवइया हुआ तो तीन चेला हाँ भेजी, फिर जा देखा के जीतत के हारत। तू इंसाफ करे बैठा है कि मतलब कि मरवावे बैठा है? इंसाफ है करते ही ना, वो तू कहता कि हमका शांति, वो कहता हमका शांति चाहिए, तू कहता शांति हमरे मेहरारू के ना हुआ। वह यार बेइज्जती वाली बात करता है यार, फालतू बात नहीं करे करा। ए, का फालतू बात करता हूँ, वो शांति मांगता है, तू कहता हमरे मेहरारू के ना हुआ। ये पहले बता दे होते ना, इतना दूर फालतू लिया क्या है? पंचो इनका समझौते नहीं है, तो का बैठे भी ना खवावत पियावत है। का समझाइए, चला यार, तू बेइज्जती करवा। मेहरारू को बुला लेना ही था। मेहरारू को का बुलवा रही? चला यार। तो मुखिया जी का करी? ये मतलब बाटे कथा काहे बिना लफड़वा होता है, ओका बतावा ना शांति से, तो बताई कि का करे का है, का नहीं करे का है। शांति नाम हमरे मेहरारू का है ना, तो हम जानी वही कहा था, समझ ना। अरे बतिया काहे बात के है, एक तो खुल के बतउबे। या नहीं कान क्या? इनके मेहरारू खाना नहीं देत। अब वो यार वाली बात जिन करा करा, फालतू बात जिन करा करा। और कौन बात करी? जौन सही बात ये उहे बताओ। जानता है यार, गाँव जवार में बेइज्जती होत है यार, उहे यार, ई बात करा तो ये अरे तो यार, उहे केधक बेइज्जती वाली बात ये है, ओका खाना न दिए तो कहीं आइए ना। अरे यार, हम खुदे ना पाई यार, तू यार बेइज्जती जिन कर चला है यार। वैसे मेहरारुए ला आया तू। फालतू है यार, बात करत है यार। चला यार, बेइज्जती ना करवावा यार। तू सब कुछ बोलबे उनका? का बोली, उल्टा पुल्टा चलता है ये। केधक उल्टा पुल्टा चलता है इनका, भैया फिर गाँव से बहरे। जा। इनका शांति चाहिए कि का चाहिए? कि बंटवारा चाहिए? बंटवारा चाहिए दोनों। नहीं। और ओका बेचारे खाना पीना नहीं मिलता है, तू कहे पंचायत बतउबे करे ने। तो पंचायत मेहरारू ला आया, ते के मतलब ऊ अटे। मेहरारू हमारे तो बता, बता हम तो खवाए पियाए न, ओढ़ाए बिछाए न उनका। के का बिछाए? वो नहीं कर, तब शांति मिले न। इंग्लिश मीडियम ला आया मेहरारू। हाँ। हाँ। जींस वाली। हाँ। हाँ। कहो। हाँ। तो का जींस वाली ला यहाँ जा, जा चेला करे। अरे हम खुदे नहीं पाए थे यार, खनवा दनवा जानता है, का करी ये? खुदे बनाए खियावत ही। मेहर गुलाम यहाँ का हो? अब का करी यार, जनता है तुम मुखिया। तो ओका बेचारे काहे फिर वो इंग्लिश मीडियम वाली नहीं दे देते? अरे यार, कहेन शांति चाहिए तो हम कहे कि एक ही नोखे प लाई मेहरारू, उहे तो नोखे से लाया तो हुक नोखे से रखा न। आटे तोरे भाई। ए, चला यार, फालतू बेइज्जती ना का गाँव जवार में। का चली निपटारा तो करवाए दी। निपटारा ना है, बताओ तो है। मुखिया जी, हमका केवल ये चाहिए कि दुई टाइम हमका दुई रोटी मिले बस। अच्छा। बोला का कहता है? अब चला। चाहे तू बनावा, चाहे तो जींस वाली बना के दे। अब हमइन के बनावे पड़े। तो उनका दो टाइम खाना चाहिए। अब वो तो बनाए ना पउती ना, हमइन बनाई थे। तो बना के देक पड़े ने। कहो तुम कब चपाई? और का? हम अलग बिलग होइ जाए सब। अलग बिलग, वो बियाह करा दे, अलग बिलग होइ जाए। नहीं तो आपन शांति उनका दे दे। ये बियाह ना करते, हम भगा ले जाए। तो शांति तो है ना तोरे। हाँ, हाँ। तो उनका दे दे फिर। मुखिया जी, का करी फिर बताओ? एक काम करा, सबको चला घरे, आवत है तोरे घरे। नहीं, घरे ओरे जिन आवा, फालतू वाली बात नहीं कर मुखिया। ए यार, कितक फालतू, समझौता तब तो होए। अरे नहीं, समझौता ना करे। अहो, तू समझौता चाहता है, समझौता नहीं चाहता। काहे नहीं है? फालतू वाली बात जिन करा यार। अब हियाँ से भागत आ, घर आके समझौता करवाए दिए। अरे नहीं, मेहरारू माँ के लिए है यार, तू समझते हैं। अरे मेहरारू अकेले है, तो का खवाए ना पिनाए ना। चला हा तू यहाँ आया पंचायत में निपोरा बतावे। चला यार, तू यार फालतू वाली बात करत, घरे ओरे आई जी नहीं चलावा। मुखिया जी आई हैं, आप बंटवा दिए, मैं इनके साथ हाँ, चला हम आवत है, देखी हमका के रोकत है तोरे घरे आ। नहीं, हम बांट लेब, घरे ओरे आए जी। नहीं, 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 चला हम आवत है, पीछे पीछे आवत है, चला लिया। फालतू वाली बात जिन करम कि हम चलते ही आया जिन घरे। कैसे नहीं है, चला घरे। चला हो, इनके घरे चला। चला बंटवारा का आई।